चला कुछ बनावा खनवा। ना बनाई तो ना बनाई। भाभी, खाना। देखा, भाभी, खाना। देखा, जले पे नमक छिड़के बर आ गए दोनों के दोनों। हमें जाना है मइयरे और यहाँ चले खाना खाए। तो खाना नहीं खाएंगे क्या? बोलो आपके भाई को बनाए खिलाए, हम ना बनाई तो ना बनाई। भैया, का भयल है? भाभी काहे खाना ना बनाई? चुप रह मर्दे, दिमाग मत खराब कर। वैसे ही भौजाई तोर दिमाग खराब करे बा, ऊपर से तू। काहे के? नइहरे जाए का तो मर्दे 10 दिन यहाँ ना रह सकत हमरे लगे। जब यहाँ आ जाए एकर नौटंकी शुरू। और 10 दिन आया भला फिर कहत नइहरे पठवा, ले चला, ले चला। अबे 10 दिन तो भला भौजी कइले, तब फिर नइहरे जइहैं। पता नहीं कवन हउन नइहरे में। कहत माई के हन, जा माई के हन। गड़बड़ घोटाला है भैया कुछ। भौजी बार बार नइहरे काहे भगिहैं? देखा, एक ओकर मेहरारू कबो जाला नइहरे? नहीं यार, हमरे मेहरारू से अच्छा तो गुडुआ के मेहरारू है। तब?